समय का समझो यार इशारा उल्लू हो, तुमहू मारो हाथ करारा उल्लू हो। जय अवध, जय अवधी भैया लोग, हम आशीष शुक्ल आप सबके अवधी के अरघान यूट्यूब चैनल पर हार्दिक स्वागत करित है। भैया लोग, आज हमरे पास एक ठो किताब है, आधुनिक अवधी कविता, यका हम ऑनलाइन मंगाए रहेन। एकर संपादन किहे हैं अमरेंद्र नाथ त्रिपाठी भैया और सन 1850 से लेके अब तक के अपन सारी अवधी कविता संकलित कीन गए हैं। आप लोग खरीदा चाहें तो एका जौन है फ्लिपकार्ट पर खरीद सकत हैं। यह किताब से एक कविता हम आज आप लोगों का पढ़कर सुनावा चाहित है। ई अपने रफीक चाचा का कविता है, उल्लू हो। हमें बड़ा नीक लाग रही, उम्मीद है आप लोगन का बड़ा नीक लागे। तो चलें शुरू करा जाए कि तुम चाहत हो भाईचारा उल्लू हो, देखे लाग्यो दिने में तारा उल्लू हो। समय का समझो यार इशारा उल्लू हो, तुमहू मारो हाथ करारा उल्लू हो। कैसे इंटर पास किहो बस जानि गएन, कैसे इंटर पास किहो बस जानि गएन, कहा 81 लिखेउ 18 उल्लू हो। कट्टरपंथी जाल से हम तो भाग लिहन, कट्टरपंथी जाल से हम तो भाग लिहन, और तुमहू होइ जाओ 9 2 11 उल्लू हो। जवान बीवी छोड़ के दुबई भागत हो, अरे जैसे तैसे करो गुजारा उल्लू हो। भीड़ में घुस के झगड़ा देखा चाहत हो, भीड़ में घुस के झगड़ा देखा चाहत हो, अरे दूरे से बस करो नजारा उल्लू हो। कहत रहेन ना फंसो प्यार के चक्कर में, झुराए के होइ गयो छुहारा उल्लू हो। दहेज मा मारुति पायो खुशी भई, दहेज मा मारुति पायो खुशी भई, और दुलहिन पायो महा खटारा उल्लू हो। डिग्री लइके बेटा दर दर भटको ना, डिग्री लइके बेटा दर दर भटको ना, हवा भरो बेचो गुब्बारा उल्लू हो। इनका उनका रफीक का गोहरावत हो, जब वे चाहिए मिली किनारा उल्लू हो। तो भैया, ऐसे बहुत अच्छी अच्छी कविता है एमन, और आप लोगन का अगर और सुने के होए तो एका जौन है वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। आप लोगन का यही में से और नई नई कविता हम जरूर सुनाई। जय हिंद, जय भारत, जय अवध।